बहुत तेज ठंडी लग, गलिया चुचुक के छाड़ा हो जात मारे। कौनो बारे चलते था। तब चुचुक के छाड़ा हो के लाल हो गया धीरे धीरे। ये ठंड बारे तो का हो सचिन? का भैया? का हाल बा? बढ़िया बा। और बतावा, का हाल बा? उधरे खड़ा रहते। अरे भाई, ये तापा देता ना यार। उधरे खड़ा ना यार। अरे यार, हम पूरे गांव में तपवाए के तुम्हें कभी तापे ना देते हैं। गुस्सा जिन लगवाया, ये बारे अपने घरे बार लेने जाके। अरे यार, गलिया चुचुक के छाड़ा हो ये बात है। छाड़ा हो तो हर हट। अरे यार। हम कहते हमें तापे बस, तू जा अपने घरे। अरे यार, तापे देता ना। हमरे घरे नहीं पे। हम पूरी गांव तपवाए रोज। पूरी गांव तपवाए तो हमरे घरे जिन जा। अरे यार, हट, बहुत तेज एकदम, का बताई यार, ठंडी मैंने कहा हम मारी होते, भग, भग। 50 ग्राम के है, ज्यादा ही बोले। तापे भैया, तापे यार, हमरे जिन तापा ना, हमें मूड़ जिन सनकावा अब। तापे तो मैं ना दे बाटे। का कइ लेबे? अब्बे रुका, हम अपने भाई के बुला के लिया दे। यार भैया का उखाड़ ले। डाल दे। हाँ, अब्बे दिखाए। यार, ये सामने बहुत तेज लागत बाटे सरवा। हाँ, बताए, बहुत तेज लागत बाटे। ताप यार भैया, हाँ, तापे देख यार, तू तापे पगले ये का? ताके यार। हम मूड़ जिन सनकावा। जा भाई, भाई। हट जा यार, फाट जाए। का हुआ है? भाई, तापे बहुत ना, तेज तू निकल, तू निकल, हम एक बात सुन ले। का सुन ले? तापे ना दे दे तू। तू निकल जा, जेका उठा बोला को पकड़ बोला जा। हम लिया क्या होते अपने भाई के कपड़े तोरे गली में डंडा डाल दे 2 मिनट में। 2 मिनट ना लागे डाले में। तोहार भाई जे हो, तोहार भौजी हो, जेका बुलाओ को बुलाई ले। भौजी ना लिया कुछ उखाड़ नहीं पाई। भाई, ये डंडा डाले तोरे में, तोरा 2 मिनट, तू हमें तापे ना दे बाटा। एक सरवा, सरवा। हम कौड़ा ना चापे ले जड़ा तो जा, जेका बुलाए को बुला लिया बस। जवन ठंडी लागत बा, एकदम छुहारा हो गया लागत। ए भैया, ए तू का करत राजू, उधर वो सचिन पड़ोसी जो ना पर बा। ठंडी मार मार गाड़ चुटुक जात रहा, तापे नहीं आ दे समय। हाँ? तापे नहीं आ दे, साथ भगा दे। भगा दिए? और का? अब्बे उनका ससुर कैसे मारते, चल। उनके गाल में बड़का डंडा डाला। ए, सरऊ फालतू इतना जिन बोला, पहली बात तू डंडा ले हमें तापे ना दे। हम चलत हई। तू कर हम डंडा ले जाओ बड़का। पागल ते सिर्फ बताओ तो मारत मार खा के। हाँ। हमें जानते ना कितना बड़ा गुंडा है। वो ससुर तोका छू दिए। और का? बताए ना क्या हमारे पास बंदूक उंदूक कुल बाटे? का बताए, चलो तब बोले चांस ही नहीं आ दिया समय। बोले चांस ढाल भगा दे। बंदूक, कट्टा, पिस्टल, एक नलियो, दो नलियो, अंच पंच कुल हम धरे हई। चार नलियो चाहे, उधर घर में ए, सरऊ, ये चार नलियो न रहे, का करबा? तुसे छूटिए है, दो नलियो, तीन नलियो, तीन नलियो का से, दो नलियो, एक नलियो, चाहे जौन हमसे हमें चार नलियो चाहे। बैठ ससुर, कहे ना, तू तो हमारा मूडे खराब है। तोका कही था हम, केहू से जिन डरा, ओकर माँ नाम जाने थे ना, राजू संडा बता दे ओकर, तर वो दुनिया तो पैर छू पागल है का? और दो नलियो, दो नलियो आई, और दोनों साथ धुक, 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 दाबा में चेहरा तो पूरे एरिया में सब कांपा थे ना, मैं देखे। कैसे करे ले? बोटी, बोटी काटे बंद कर, बोटी, बोटी काटे खातिर पगलू हम चक्कू लेके आओ तो दिखाओ तो सिर्फ, दिखाओ सिर्फ। उनकर औकात कैसे भाई बे? तोका छुए का हमके जनते ना का? आओ दिखा, देख ला। पकड़ नहीं तब उनका मार दे, भगवान कसम। पकड़, पकड़। मारा, मारा। का है? काहे के का तू मारे? पहली बात तू पहली बात दे। यार, पहली बात तू हमें नहीं जानता, हम कितना बड़ा गुंडा है। सामने वहाँ साइड यार, मार कुछ बहुत हाँ, बोला। हाँ, हाँ, मैं तुम्हें जानता। जाने। हम कितना बड़ा गुंडा है ये, हाँ, ये वो जाना था। जाना था ना? हाँ। के का ना चापे दीजिए। हाथे कहीं ना चापे दीजिए, का कहीं? अरे यार, ठंडी है, बे, लड़के गांड फाड़ छुआरा हो जाए, मर जाए, मतलब का नहीं कौन हमरे घरे कहे? माने थे तुम्हारे घरे में आए, हम गाँव देश हैं। गाँव देश का, गाँव देश हमरे घरे कहे ना? तू पूरी गाँव तपवा दे ना, केहू नहीं तपवा। ससुरवा मार पूरी बाग काट के सब ले जाते हैं, तापते हैं, तुम्हें पता ही नहीं है। हाँ, तो जा तपवा ना, अपने घरे तपवा। अरे, हाँ यार भाई साहब, का देश तापन है, काहे के रंगबाजी बतिया था? देखे, गरमा न, एक बात के, मैं चल, हम मारी हो। अब भाई, ससुर का एक नाती बात करत है, बात कर। सुना, सुना, सुना। मारा, मार पे से मत। जाए के इनका तपवा जोन बाकी पूरा कटवा के भेज जा। अरे यार भाई साहब, अभी गाँव, अबे वो बात शुरू नहीं हुआ है। एक ज्यादा अंग्रेजी जिन छाटा हमरे लगे। अरे वही, हाँ। मतलब कहा था कि भोसड़ी वाला हमें गरिया रहा। काहे गाली दे? गाली ना दे रहे। मैं गरिया रहा, तुम्हें भगाए के मार। तापे ना दे ना, तापे काहे तापे देई? ए, हमें कहते हैं, हमरे के सब आवत हैं तापे। हम कहे, "का हमरे के आवत तापे तू?" क्यों रे? जा। ए, घरे जा, या, लंबी लंबी मऊ फेंके जानते हैं। यार भैया, यार तू यार कौन भैया? कौन भैया? ए यार, तू हमें दोस्ती यारी नहीं चलाते हैं। तू हमें पहचानत रहा नहीं? नहीं, नहीं पहचानत है ये। जब तक ठंडी तब तक न पहचाना। हट। आया काम लाग रहा, पहचान लिए रहा, आया तू काट पीट के ले गया हमरे ओथा में से, हमरे, तू यार हमरे का के पड़ोसी जब लेके आए रहे, तब लेके आए रहे। अब ठंडी आई बा, अब हमरे जड़ा तो हटेंगे से। जा, जा तू जा। पहली बात तू राजू बोरा लेके जा, सड़की गाड़ी है, लकड़ी बीन ले जा, ज्यादा चिल्ला न। गिरे समझ ले यार। गिरे। गिरे? तो साहब बहुत बड़ा जना उठा हो गया है, का बोलत है? हाँ। धनवान। वो पहली बात तेका का कर गया था? गरिया ना, इतना पे जा जन, पहली बात ही बात है। तो गरिया दे बस। तापे ना दे गरिया है तब हम चापे इनका, मतलब तापे ना दे इनका। तुम यार बहुत बकचोदना लग रहे हो, एक तो ठेले पर बैठे हुए हो। हमार मन चाहे जहाँ बैठी, तो उसी कौन मतलब के होत है? लम्बे रहा ना, कौनो सुनवाई नहीं भाई, हटा, कौनो सुनवाई नहीं। अब हमार मन का तू यार तू जा था नहीं ऐसे। जा हटा निकले। यार इसकी गलती क्या थी तुम? एकर गलती रहे गाड़ी चाहे देते। अब एक लंबा लंबा का करे फेंकत है, हमरे की पूरी गाँव आवत था, पे जाए अकेले हैं ने, पूरी गाँव ना आई है नहीं। जाए अपने ऐसा है ना? अपने घरे ताप लो, जा। नहीं। क्यों गाली दिए था? तापे ना देना भाई, एक नाते। काहे नहीं तापे देना? ना तापे दे। तू गाड़ी जाऊबा क्यों? हमरे बाप का, तोरे बाप भाई। हाँ? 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 अरे रुका राजू, तोरे ना मारे ये बता मैं। तो गलती उनकर बाटे। इधर है ननका, इधर आ। इधर आ। कब है? काल बा। ठीक बाटे। अरे। एक हो, एक हो, एक हो, एक, एक, एक। तोहार अधिकार नहीं राजू। तोहार अधिकार है मारे के। और का? ए, ननका इधर आ, कौड़ा तापे दे। हमारे घरे का है। अरे। देखा तू बहुत गलत काम था। हमें तू जनता ना है, कितना बड़ा गुंडा है। का पहले बे? राजू चूतिया है का? इधर आ, ननका कौड़ा तापे बाबू। ना, ना मारा, ना मारा, ना। अरे। कौड़ा तापे। हट। भाग जा ना, हम मारे भी। अब है हम गलत करते हैं। हमें बोला कि जो नहीं मारत है। तापा बजिन, चला निकल ले राजू, निकल ले। जा। और ए, तोरे ससुर लकड़ी नहीं आए बे। ना बस हम जुआर बतावत है ने। बोरा ले जा सड़की चारी दिन लने। तू राजू ने कौन आदमी है? राजू हमार विधायक से परिचय, ऐसा वैसा आदमी से परिचय। तुम हमको कह रहे हो कि रोड पे जाओ, कौआ बीनो? देखा। ससुरवा थार ओर पे फॉर्च्यूनर उचर में बैठ हम घूमते हैं स्कॉर्पियो लेकर। बड़वार आदमी ठंडी नहीं लागत का? ना। लगती है। रोज ऐसे लेके हम चले तो रोज इनका बताते हैं। ए, देखा, फिर फेंकता है। अभी फिर फेंकता है। क्या? समझे नहीं आवत? चला निकल, हटा। हटा यार, टाइम जिन बर्बाद कर, हटा ये। देख ले। तू अउआ कब तोहार काम लागे हमरे जा, जौन उखाड़े को उखाड़ ले। तोहार देख ले हम। बाहर कॉलोनी न पास ना हमने करवा दिए, मान नाम राजू ना। कैले बा यार, तू का हटा यहाँ निकल हटा। तू हमें नाम राजू संडा। तू हमें जनता ना कितना बड़ा हमें एरिया माफिया है। इतना बड़ा कहा, जा निकले। चला चल भाई, कोनो बात नहीं। हाँ, जा। और ये देखा, जड़ात ज्यादा हो ना, बोरा ले जा, सड़की गाड़ी, गाड़ी बीन ले। हाँ, हाँ, चल। तू अउआ, कहबा विधायक जी है, कमवा कई दे, तू का, अउआ। देखा, विधायक तोहार बाप होई, तू ना या ज्यादा नेताजी नहीं। निकल। अरे, उहै भाई, अब्बा ही हम आवत है। विधायक हो, स्कूटर उटर नहीं खरीद के आवत है। बाद में बताए। ए, का इतना फेंकत है, जा दे तो विधायक। नहीं, चुप रहा, सही ए, देखा, विधायक होई गया है ना, स्कूटर उटर खरीद, जा, निकल। अरे, हम ई सेठवा, हाँ। ई राजू वाटर प्रूफ है, तुम्हें क्या पता, अरे, साढ़े हम 5 लाख के मंगाए हैं। देखत है तोहार हम। सारे जनता ना आए, बस बहुत बुरा होए, तू मिलबा कहाँ? सड़की कारी डब्बा बिने वाला सारा विधायक बनत है। अरे सड़की कारी डब्बा बिने वाला आयन कहतन विधायक है यहाँ। ये प्रधान है। इतना बड़ा आदमी होते ने, तो डब्बा सब्बा ना मिलते हैं। अरे एक जड़ा तो बाटे पूरी रोड साफ कही दही बनाए। चला अब काम हम करिए।